जानत हयू बहिनी, ई घरा में रोज एक्के मेर के खनवा खाए का मिलत है। चाहे दाल भात परवर के कलौंजी, चाहे दाल भात परवर के भुजिया। एक ठो खेते में परवर का बोए हैं कि रोज परवरे खाए का पड़त है। परवर के अलावा कोनो साग सब्जी और ई घर में तो खाए का मिलबे नाही करते। एसे अच्छा तो हमार नैहरवा रहा, कम से कम 7 दिन में सात मेर के सब्जी तो खाए का मिलत रहा। ई ना जानियो बहिनी कि हमरे बूढ़ा के पास पैसवे नाही बाय। अरे बूढ़ा के पास बहुत पैसा बाय, एक नंबर के कंजूसिन हईन। जब खेते में परवर बाय तो काहे पैसवा लगाए के जइहें साग सब्जी लावे? ये माई बेटवा रोज परवर खाए के परवर के निहाई चुचुक गए हैं। अब लागत बा वैसे हमहू का बनइहैं। ई लियो दुलहिन, बजरिया से सब्जी लइके आए गएन हैं। का करे का सब्जिया लावे गए रहिउ, जब तोहरे खेते में परवर बाय, तो परवर परवर खाओ दोनों तीनों टाइम मिलाई के। कोनो अपने लिए सब्जी खरीद के लइके नाही आए है, तोहरे लिए लइके आए है। रोज परवर खात खात तोहरे नकिया टेढ़ होइ जात है। ई 100 रुपया के सब्जी है, हमार चले ना तो सहिया में हम रोज परवरे खाई। अपने खेतवा में परवर रहत भरे में तोहरे लिए 100 रुपया के सब्जी खरीद के लइके आवत हई। तनी हिसाब से सब्जिया बनायू ताकि हफ्ता 10 दिन चले, ई नाही कि एक्के दिन कुल बनाए के धई डालो। का हो अम्मा, 100 रुपया के सब्जिया लइके आए हई और कहत हई वही में हफ्ता 10 दिन चलावे का? अरे दुलहिन, 100 रुपया के सब्जिया तुहें कम लागत बा? आधा किलो टमाटर लइ लिहे हई, 10 रुपया के धनिया के पाती लइ लिहे हई, हरा मिर्चा बाय, शिमला मिर्चा बाय, गोड़ा बाय, नेनुआ बाय, यह कुल मिलाए के 100 रुपया लाग गए। का जौन लइके आए हैं सब्जिया, निछाने यह बनाए के खइबू? एमा आलू आलू नाही छोड़बू? अरे आलू तनी ज्यादा छोड़ दियो, थोड़ थोड़ कइके बनइबू ना तो हफ्ता 10 दिन चलबे करी। बहुत कंजूस देखेन है अम्मा, लेकिन तोहरे तरे तरे, तोहरे जैसे कंजूस नाही देखेन है। हमरे जगह कोनो दूसर पतोह रही होत ना, तो कहिए ना छोड़ छाड़ के भाग गए होते। पैसवा रहते तू इतनी कंजूसी देखावत हयू। अरे मनई के पास पैसवा नाही रहते तब उ कंजूसी देखावत है, काहे कि ओकर मजबूरी रहत है तब कंजूसी देखावत है। लेकिन तोहरे पास तो पैसवा बाय, तब काहे तू कंजूसी देखावत है अम्मा? का जब ऊपरा जाबू तो पैसवा लइके जाबू का? केहू पैसवा ऊपरा लइके गए है कि हमहीं लइके जाब? अरे जौन कुछ रही ना तोहरे लोग खातिर छोड़ छाड़ के जाब। तोहरे लोग के बस चले ना तो एक्के दिन में कुल पैसा खाए पी के उड़ा दिया जाओ। ई तो हमरे यस बाय कि संभार के रखे है, चाहे कंजूस कहो चाहे मक्खी चूस कहो। इतना लाए के धई दिए है सब्जी, अब चाहे का 10 दिन में अटाओ बटाओ और नाही तो जैसे परवर खात है ना वैसे परवर खवाई। बताओ बहिनी, का सोचे रहन, का हमरे संगरी होत बाय। सोचे रहन इतना दिन तक तो हम अकेलवे काम करत रहन, अब हमार देवरनिया आई गए बाय, तब तनी आराम पाए जाब। ई तो जौन देवरानी हम पाए हैं कि मीठ मीठ बोलिया बोलत है, फिर कुल कमवा हमहिन का करे का पड़ जात है। बहुत चालाक बाय हमार देवरनिया, कैसे मीठ मीठ बोल के कमवा करवावा जात है, ई अच्छी तरह से जानत है। जाई जल्दी से कंडिया लई लेई, ओकरे बाद खनवा बनाई। अरे ए हमार दीदी, काहे तू अकेलवे कंडिया लिए चली आयु, काहे नहीं हमें बुलायु दादा? का रे, इतना कमवा खातिर तुहका बुलाई झिनकी? हम सोचन घरा के कमवा तू करते हयू, बहरवा के कमवा हम कई लेई। नाही दीदी, तू अकेलवे काहे कमवा करबू? हम का करे के लिए हई? जौन कमवा करबे, दुनो जनी मिल बांट के करा जाई। जौन कमवा तू करबू दीदी, वह कमवा हमहू करब। दुनो जनी मिल बांट के करा जाई ना, तो जल्दी से कमवा होई जाई। मान लियो, यह कंडिया तू लिए आए हयू, एक बार तू घरा में लई जाए के धय आओ कंडिया, एक बार हम लई जाए के धय आओ घरा में, जल्दी से होई जाई कि नाही होई जाई कमवा? और कमवा बराबर के होई, केहू केहू का कहे लायक नाही रही कि तू ज्यादा किहू है, हम कम किहन है। कबो हम तो ऐसे कहबे नाही करब झिनकी, काहे कि हमार ऐसे कहे के आदतिये नाही है। और के जाने आगे चल के तू कहो तो उ बात अलग है। यही से तो कहत है दीदी, देवरानी जेठानी जौन कमवा करा जाई, आधा आधा मिल के करा जाई, ताकि केहू केहू का कहे लायक ना रहे। और मान के चलो दीदी, घरा के कमवा हम तुहे बताइत है, जैसे हम दाल बनाए लियब, तू भात बनाए लिहू, तू रोटी बनाए लिहू तो हम सब्जी बनाए लियब, तू बर्तन माज दिहू तो हम धोए दियब। यह कुल कमवा मिलजुल के करा जाए तो केहू का भारी नाही लागी। बतिया हम सही कहत है कि गलत कहत है, अब तुहिन बताओ दीदी। अरे नाही नाही झिनकी, बतिया तू एकदम सही कहत है, कहियो गलत तू कही सकत है? इतना जान के रखियो दीदी, जौन काम प्यार से मिल बांट के कैलिन जात है ना, उ कमवा झगड़ा लड़ाई से नाही होत है। हम झगड़ा करे का सीखन नाही हन झिनकी। जब तू नाही आए रहे बियाहवा कइके, तब तो कुल कमवा हम अकेलवे करत रहन, तब कैसे झगड़ा करे जात रहन? अकेल मनई कैसे झगड़वा करे जाई दीदी? का उ दिवलिया से झगड़ा करी? जब दुकेल होई जात है, देवरानी जेठानी आई जात है ना, तब झगड़ा होत है। जानत है दीदी, हमरे नैहरवा में ना हमरे तीन भौजाई हईन, आज तक कहियो ए लोग में झगड़ा लड़ाई होइबे नाही कीन। जानत है काहे? काहे कि हमार माई तीनों भौजाइन के कमवा अलग अलग बांट दिहे रहीन, जेकर जौन कमवा रहत रहा उहे कमवा करत है, केहू केहू से मतलब नाही रखतीन। यही से दीदी कहियो हमरे नैहरवा में केहू से झगड़ा होइबे नाही करते। उ सब जाए दे झिनकी, हमहू भगवान से यह प्रार्थना करब कि हे भगवान, आगे चल के हमरो घरा में कहियो लड़ाई झगड़ा न हुए। काहे झगड़वा होई दीदी? देवरानी जेठानी आपस में मिल बाँट के बराबर बराबर कमवा कइ लिया करिहें, तो काहे का झगड़वा होई? अच्छा, उ कुल बतिया छोड़, पहिले तू घरा चल, नाही तो गउँवा के कोनो मेहररुआ देख लिहे ना, तो ये कहिए कि देखो बहिनी, अबहीं चारो छह महीना आए नाही भए, और देखो झिनकी दुल्हनिया का लुपुर लुपुर बहरे निकरे लाग। जानत है झिनकी, हमरे बियहवा का 5-6 साल होई गए, तब तक हम बहरे नाही निकरेन है। जब हमरे दू ठो लड़के होई गए, दू लड़का के माई होई गए, तो बहरे निकरे लागेन है। ओहो जब सास कहिन बहरे निकरे का, तब निकरे लागेन है, अपने मर्जी से नाही निकरे लागेन है। ऊ कुल जमाना गए दीदी, अब पतुआ लोग बहरे नाही निकरिहें तो उनके काम धाम के करी? घर के भीतर करियाए के रखे से काम चली? अरे अपने अपने काम धाम के मारे बहरे निकरत हईन, कोनो केहू का लइके उड़न छू होई जात हईन? अच्छा दीदी, एक काम करो, बतकही ना कइके कंडिया लइके घरा चलो। एक बार कंडिया तू लइके आओ, एक बार कंडिया हम लइके आवत हन, हिसाब बराबर रही। देखियो बहिनी, हमरे देवरानी के कैसन मीठ मीठ बोल के कुल कमुआ करवावे जानत है। अब यह देख लियो बहिनी, हम तो जानी हमार देवरनिया बहुत संस्कारी बाय। अरे संस्कारी तो बाटे नाही, लेकिन दिमाग के बहुत तेज निकरी। और मना में एकरे इतना खोट भरा बाय, ई तो हम जनते नाही रहन। अब तुहिन बताओ बहिनी, का उम्मीद करी अपने देवरनिया से हम? डोली से अबहीं उतरी नाही कि आवत आवत पटीदारी चालू कइ दिहिस। का रे बड़की, काहे का तू कपड़वा धोवत हयू? छोटकी कहाँ गे, झिनकी? का करबू अम्मा, अबहीं तो जुग जमाना कुछ ऐसने चलत बा। अबहीं के टाइम में देवरनिया आवत हईन, गिन गिन के काम करवावत हईन, इतना ध्यान रखियो अम्मा। पटीदारी करत है हमसे, हमसे का कहत रही जानत हयू? कहत रही दीदी जितना कमुआ तू करबू उतने कमुआ हमहू करब, ना तुहसे एको कमुआ ज्यादा करब ना तुहसे एको कमुआ कम करब। ओकर कहे के ई मतलब है ना अम्मा कि जैसे दाल हम बनाए लेब, भात ऊ बनाए लेई, रोटी हम बनाए लेब, सब्जी ऊ बनाए लेई, चूल्हा हम पोत लेब, बहार लेई ऊ। मने अकेलवे कमुआ ऊ नाही करी, पटीदारी में चूर बाय। जितना कमुआ हम करब उतने कमुआ ऊ करी, ओसे ज्यादा नाही करी। ऐसे कहत रही तुहसे झिनकी? का करबू अम्मा, अबहीं के जुग जमाना ऐसने चलत बा, अबहीं के पतुआ लोग ऐसने आवत हईन। ई कौन आदत है झिनकी के, गिन गिन के काम करी? अबहीं ओकरे दिमागवा में चलत का बाय? अब हम कैसे बताई अम्मा कि ओकरे दिमागवा में का चलत बा? ना ओकरे दिमागवा में तुहिन घुस के बैठी है और ना हमहिन घुस के बैठी हैं। अब तुहिन बताओ अम्मा, बहिनी के बियाहवा भय अबहीं केतना दिन भय? बहिनी के बियाहवा के बदिये में तो एकर बियाहवा भय है। जब बहिनी कुंवारी रहत रहिन है तो उनके कपड़ा लत्ता के साफ करत रहा? हमहिन न साफ करत रहेन। आज तक कहियो हम बहिनी से पटीदारी किहन है और ये अउते मान हमसे पटीदारी करे लागिन। अबहियो अगर नंद नंदोई आए जात हईन तो उनके कपड़ा लत्ता हमही साफ करीत हन ना कि केहू दूसर आवत है साफ करे, लेकिन कहियो आज तक हम पटीदारी नाही किहन है। और ये जोन तोहार झिनकी पतोहिया आए बाय अम्मा, हमें काम करे का सिखाई, कैसे काम करा जात है? कहा था काम बराबर बराबर करो। जात हई यही लागे हम झिनकी से कहे कि घरा में नया नौटंकी का चालू कइ दिए बाय। नाही नाही अम्मा, अबहीं तू कुछ न कहो, जब अपने अखिया से देखियो तब कहियो, नाही तो बिना मतलब के हमें कही कि जाए के सास से चुगली कइ दीन, और हम ई नाही चाहत हन कि हमरे वजह से हमरे घर में झगड़ा हुए। झगड़ा होई तो होई, ई कौन बात है? मने हमरे बड़की पतुआ का आए इतना दिन होई गए, केहू से कबो पटीदारी करबे नाही किस, और ई माई का अबहीं आए 4-6 महीना नाही भए, पटीदारी करे लागिन। जाए दियो अम्मा, जैसे इतना दिना से अकेलवे हम कमुआ करत चली आएन, वैसने अबहियो फिरहू कुल कमुआ कइ लियब। का कमुआ करब भुलाई गएन? तुहिन तो ओकर आदतिया बिगाड़े है, यही से वो मनबढ़ होई गए बाय। तनी से अगर बोले का सीखे होतिउ ना, तो आज वो ऐसन करबे ना करते। ए दीदी, पाँच रोटी हम बेलेन है, तू सेकियो, और अब तू आए के पाँच रोटी बेलो, जाए के हम सेक देई। अरे झिनकी, तू रोटिया बेल, हम तो सेकते हई ना, जैसे पाँच रोटिया बेले हई, वैसे 10-15 रोटी और नहीं बेल पइबू? नाही दीदी, जौन कमुआ करब बराबर बराबर करब, ना तुहिन कम करबू ना हमहिन कम करब, तब्बे ना देवरानी जेठानी में प्रेम बाढ़त है। मान लियो कमुआ तू कम करबू तो हमार नकिया टेढ़ होई, और अगर हम कमुआ कम करब तो तोहार नकिया टेढ़ होई, तो काहे का ऐसन हमरे लोग होए दियब, काहे ना बराबर बराबर करी? तू उठो दीदी, पाँच रोटी तू सेक लियो अपने हिस्सा के, अब हम आवत है सेके खातिर। का हो दीदी, रोटिया बनावे में के मनई लागत हईन? 10-15 रोटी बनावे में दुई मनई मिलके बनावत है दादा। अरे ई तो केहू भी अकेलवे बनाई सकत है। ई तो हमहू जानत है कि अकेलवे भरे के काम बाय, लेकिन का कह सकी थन ललका? ए दीदी, हमहिन अपने जेठानी से कहन है कि जौन कमवा कई जाई बराबर बराबर दुनो जनी मिलके करे का होई, ना तो तुहिन कम करबू ना तो हमहिन कम करब। पाँच रोटी हम बेलन है, दीदी सेकिन है, अब पाँच रोटी दीदी बेली है तो हम सेकब। देवरानी जेठानी का ऐसने मिल बांट के काम करे का चाही, तो देखबू ना दीदी, घर में कहियो झगड़ा लड़ाई होइबे ना करी। ई कुल का होत बा दीदी? ई तो पटीदारी होत बा। ई कमवा कुल हम अकेलवे कई डारी, ई तो हमरे हाथ के खिलौना है। खाली तोहरे नाहीं, हमरो हाथ के खिलौना है। चाही तो कुल कमवा अकेलवे हमहू कई सकीथन, लेकिन जब देवरानी जेठानी हन तो काहे केहू के ऊपर अकेलवे भार दियई? यही से दूनो जनी मिल बांट के करब। एकरे माने नैहरवा से तू कुल सीख पढ़ के आए है, यही नाते अउते तू दीदी से पटीदारी करे लागिउ। एका पटीदारी नाहीं कही जात है, एका देवरानी जेठानी के प्रेम कही जात है। अरे देवरानी जेठानी माने बहिन बहिन हइन ना, तो बहिन बहिन से केहू पटीदारी करत है कि हमहिन करब? का हो दीदी, ई मान लियो बहुत बढ़िया देवरानी पाए है, मीठ मीठ बतिया कई के केतना बढ़िया तुहसे काम करवाए लियत बाय। अरे दादा, हमहिन भले हन, ना हमरे कोनो देवरानी हइन और ना जेठानी हइन, और पटीदारी करे का कोनो सवाले नाहीं उठते। आपन कुल कमवा हम अकेलवे करीथन। तोहरे जैसे देवरानी जेकरे घर में रहे ना, ओका तो भगवाने बचावे दादा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।